8-10 दिन होइ गई पपिस्टा रखावत रखावत, तब जाके दुई ठी मिला, नाहीं तो इहौ न मिलतै। पता नाहीं कौन कौन उछिन्नी गाड़े, वही पपिस्टवे पे उनके नजरिया रहत, जैसे ललात है, जैसे किंची पे पाकत है, वैसे ओका लग्गी और डंडा से ढीला से मार मार तूर लइहें, तूर तूर उठाए लइ जइहें, लइ जइहें खाए पी लइहें। इतना लखवाही, इतना रखाए ना हुअतेन हम, तो इहौ तूर तूर लइ जाए, लइ जाए खाए लेते, इहौ ना मिलतै। अब इहे खरीदे जा बाजार में, तो आँख निकरि आवे कि कितना महंग मिलत है, लेकिन हमरे खेते में बाटे, हमरे न खेते में बा, दूसरे के केहू खेते में नाहीं न, लेकिन तभो नाहीं बचे पावत है। काव करबै करी हम, कि तो रतिया दिना वही खेतवा में मड़ई वड़ई डाई के वहीं बैठी रही, इहे पपिस्टवा रखौते रही और कुछ करी धरी न। अपना खेतवा अपन तारे से, बांसे से, कांटा से रूंधे ही, तभो नाहीं बचत है कि बच जाए, घरे के मनई खाए पी लिए। का बताई बहिनी, फरा है पपिस्टवा, एक आध झौली पपिस्टा निकरे कच्चा है, और जौन पाकत रहा तूर तूर खाए हैं, कोई बात ही नहीं छोड़ा, यस फरा है। ए अम्मा, पपिस्टवा कहाँ से लाई अम्मा, के दिहिस? कलिया बाबू से बजरिया से मंगाई हो कि गौना में आवरा खरीदे ओरे दी हो अम्मा? ए बच्ची, पपिस्टवा खरीदे न नाई, अपने जौन मशीनिया कोहिरिया वाला पेड़वा पपिस्टवा के रहा छोटकवा, ओहिरिया आई रही, देखे नाई रही, उहे बड़ा होई के बहुत फरा है बिटिया उ पपिस्टवा, झूरे फरा निकरे कम से कम एक आध झौली पपिस्टा। कम से कम बिटिया एक आध झौली पपिस्टा निकरे, यस फरा है, जियरा छुअड़ के फरा है। लेकिन बिटिया बहुत लखुआही करे के परत है। 10 दिन से रखावत ही, लखत ही, वहीं जाके बैठी रही थी, तो जाके दुई ठी आज पाक पपिस्टा मिला खाए का। नाहीं पता नाहीं कौन उछिन्नी गाड़े लखत रहत है बिटिया। पपिस्टवा जितना है, जैसे पाकत है किंची वैसे तूर लइ जात है। ए अम्मा, कलिया हम संझवा के गए रहन खेतवा, तो पपिस्टवा में लखत रहन, लेकिन एक्को पाक नाहीं रहा, तो तू कहाँ से पाई गई अम्मा? ए बच्ची, तू संझवा के गए रही खेतवा, हम दुपहरवा पपिस्टवा तूरे रहन है, तूर के वही झोरवा में धरे रहन, जेमा बथुए थुए नोचे रहन है, वही में धइ लेहे रहन है। कहन घर लइ चलबे, वहीं खाबे, का हियाँ खाई न हुआँ चक्कू वक्कू रहबे ना बे बहिनी, तू उठाए लाएन घरा का। ए बच्ची, जब तू आइन गया है, तो जा बाल्टी में पनिया धरा है, वहीं पपिस्टवा धोए लावा तो खावा जाए बिटिया। काटा तू खाई लिया, महूँ खाई ली। ए अम्मा, बाल्टी में पनिया भर के धरे है, नाहीं हम नलका पे लइके जाबे ना धोवे। हम बताइ दिया तई भाई, जानती हो कि नाहीं? नलका तो है, का जानी कैसे बाटे, ओका बनोतू अनोतू है ही नाहीं। और ओमा पानी ना निकरत है। दा नलका चलावा अम्मा, तो एक आध गिलास पानी निकरत है। बाल्टी में भरे हुए तो जाते ही हम धोए लेबे। अम्मा। नहीं, मेरे बेटा, हूँ है घर आवत है, हैं? अउते ही खाई लेते। वो नहीं, ये सवजिया लागत ही है। मैं भैया यही घर आवत है। काटा है पपिस्टवा, खाई लेते हैं। ए मम्मी, अपने घरे पपीता नाहीं हुआ तो मामा खिया पपीता है, महूँ के पपीता खाबे, महूँ के दिया काट के। ए मम्मी, हमहू लेबे, हमरो भूख लागी, हमहू पपीता खाबे। बच्ची, ला एक एक फज्जी कइ दिया, एक फज्जी इनका गोलू के दइ दिया, एक फज्जी रिंकी के दइ दिया, और आधा धइ दिया, अपने भैया के दइ दू बच्ची, खाए लइहें उनहू। बाकी ना लेबो मम्मी, हमका आधा दिया आधा। ए नातिन, एक एक फज्जी लइ ले, खाइ ले नातिन। फिर कहिया लइबे नातिन, पूरा तू लइ लू, खाइ लिहू। हैं? तोहरे सबही के ताईं तो रखाए ही। नाहीं तोहरे नाना वही असढ़वे में कहत रहे, पेड़वा लाव काट के बहाइ दी। बहुत हमहिन रोकेन नातिन, तो काटे नाहीं, नाहीं काट के बहाइ देहे होते। तोहरे सबही के मारा नाहीं काटे देहेन नातिन। क्या तो बहुत हाहापन करे लागे, हैं? बता, थोर थोर ना संतुआ खाए। हूँ, दुई जने ओने दूसरे के धरवन खान होइ जात है, हैं? इतना खाए के पावत है, इतना पहिरे के पावत है, लेकिन एक एक फाकी में संतुआ के नाहीं, नाहीं, ये सब बिगड़ जात है तू दुई जने। हे बच्ची, काहे के गदहरवन के तू डांटत बिगड़त रहत हो बच्ची? हैं? गदहरे तो वही, कौनो बड़ा के तो होई नाहीं गा है, हैं? कि सगियान होई गा है। ये दुई जने हमार नाती और नातिन है बिटिया, हैं? काहे के बिगड़ती है? दे दिया, जब आधा आधा मांगत है तो आधा आधा दे दिया, खाई ले, हैं? बिगड़े बरबराने में कुछ हुए का है? गदहरा है बिटिया, ये मनते ना है। आखिर बिटिया हम खेतवा में ना खाए हैं, हैं? कि ले चली घर खाबे, हुआँ हमार एक ठी नाती है, एक ठी नातिन है, आवा है दोनों जने, वनहु दुई जने खाए लेइहैं। इन्हीं सब एक ताईं तो लेके आए हैं, हैं? तुहिन बताओ, नाहीं तो वही ना खाए लेते न। दे दिया खाए ले बिटिया। ला बिटिया काटा, हैं? ला दे दे खाए ले। ए बुआ, पपिस्टा काटे जाती है, हमहू के एक फाँकी दे दू बुआ। ए बुआ, कहाँ तू पपिस्टवा पाए गई बुआ? हम खेतवा के जब जाई थी, त पेड़वा में लखी थी, एक्को पपिस्टवा ही नाय पाक रहा था। तनी कौनो तूर लई जात है कि पकबे नाय करत है अबहीं। आ तू कैसे बुआ लई आई आज पाक पाक? आइ गए, राल खसकि गे, राल चुअइ लाग, हैं? देखते पपिस्टा इनके राल चुअइ लाग। छिन्नी काटू, कल्लू, कहाँ गायब भ रहत है, हैं? बताओ, कहाँ निकरा रहे? वही मशीनिया पे जाके बैठे और रखावा में पपिस्टवा तो खा ना, हैं? दिन भर बहवा बाड़ी भा रहत है। अब हियाँ लाई यही दुई ठी है, तो वही में कहता है, "बुआ, हमहू के दइ दिया," हैं? बताओ ले, तीन तीन चार चार जने ऐसे ही, हुआँ रखावे तो खाए ना, दूसरे केहू तूर तूर ले जाता है, हैं? एक्कौ दिन नाइन कि एक्कौ टाइम खेते सवाने के चला जाए। ई मशीनिया पर रहे, रखावे तो बचे ना, हैं? अपन जस मन कहे वस खाए। देखत है काटत, हैं? तो एनहू के राल खसकी जाती है। ए अम्मा, काहे के कलुआ गुस्साती है, हैं? थोड़ थोड़ सबई खाइ लिए, वही में से कलुआ एक फाँकी खाइ लिए, हैं? का ऐसे पेट भरे का है? खाए पिए वाली चीज है, थोड़ थोड़ सबही लइ लिए अम्मा, हैं? काहे गुस्साती है? गुस्साए वाली बात ही नहीं है बच्ची, तो काहे के ना गुस्साबे, हैं? तुहिन बताओ, इतना बड़ा भा बाटे, ये दिन भर बहिरियान रहत है घूमे गदहरन के साथे, हैं? ये मशीनी पे नाहीं जाए सकते, हैं? खेते नाहीं जाए सकते, वहाँ 10-5 मिनट रुक नाहीं सकते। दिन भर उच्छिन्न भा रहत है, हैं? दिन भर घरे इनके पता नाहीं रहत है, गोड़ ना टिकत घरे। विधाता भाग लिखले कवने कलम से विधाता, कहवा क जाई हम सूझे न डगरिया, कहवा क जाई हम सूझे न डगरिया। जौनी वरिया देखी हम लागे अंधियरिया, जौनी वरिया देखी हम लागे अंधियरिया हो। नैहरे ससुर के, नैहरे ससुर के बंद बा दरवजवा विधाता, भाग लिखले कवने कलम से विधाता, भाग लिखले कवने कलम से। का बताई बहिनी भैया रे, काल से हमार बूढ़ा हमका खाए के नाहीं देती है। कहूँ गए रही, कहूँ घर से चली गए रही तो घर मालकिन शिकारा पिए रोटिया धरी रही, एक ठी मिर्चा पाई गए ने, सिलिया तोड़ के चटनी रही, उहे उठाए लाई है। हमरे बहुत जोर की भूख लागी है बहिनी भैया रे। का बताई हमार बूढ़ा यसी है, यस बाटी हमार बूढ़ा टूढ़ा, हमका खाए के नाहीं देती है। बस हमरे बूढ़ा के ऊपर गुस्सा लाग गया है। यह जान लिया बहिनी भैया रे, तुसे हम का बताई, का बताई अपने बूढ़ा के कि का का हमरे साथे करती है। चुप नाहीं रहा बहिनी भैया रे, कौनो बात नाहीं रही। बूढ़ा से हमसे कब्बो लड़ाई झगड़ा कुछ नाहीं भवा है। 10-20 आलू हमरे बुआई रही बहिनी भैया रे, वह आलू निरावत रही बूढ़ा, हमका कहीं चला तू निरवा लिया, गएन हमहू निरवावे, मारे ठंडी के हुअत रही बहिनी भैया रे, हमरे ठंडी लाग गई, पेट में पिराए लाग, हम चली आएन घरे का। वही आलू जौन निरवाएन ना चली आएन, काल से हमका खाए के नाहीं देती है। तो ये कहत ही कि जस हम करब हम भोगब, जस तू करबू तू बूढ़ा भोगबू। सब भगवान देखत है हमरो तोहरो, मनई नाहीं देखत है लेकिन भगवान तो देखत है। जा बूढ़ा टूढ़ा, जा, जस करत या हमरे साथे। बस देखे ऊपर से म्याऊं म्याऊं बोला थी। वही बोली इनके मिठाऊ बाटे, मिठाऊ खाली बोली बोला थी बस। और अंदर में हमरी तान के जहरे भरा बाटे। हे भगवान, केतना दुख हमका देहा, केतना दुख हम झेलन। नान्हन से हमें दुख दियत चला आवत है भगवान। का जानी भगवान, तू हमरे जिंदगी में कब्बो सुख लिखे आओ, कब्बो सुख हमका मिलबो करे कि जिंदगी भर हम दुख झेलत रही। बहुत दुख सहिलेन भगवान, अब हमसे सही नाहीं जात है। अब बहुत बर्दाश्त कइलेन, बहुत दुख झेलेन। छोटिन के रहेन भगवान, तो हमरे अम्मा हमका छोड़ के चली गई। फिर बियाह गवन भवा, सोचन कि अम्मा हमार 2 साल 4 साल हमरे बियाह के बीता, तो हमार बाबूजी छोड़ के चला गए हमका। का बताई बहिनी भैया रे, नैहर लेकिन हम कुछ ना कहित, कुछ ना बोलित, कहित कि होए सब भगवान भरोसे है, हम तो भगवान भरोसे छोड़ देहे ही। भगवान, मारे भूख के हमरा लाग गया है। ये कड़ी कड़ी रोटिया एकदम सुखान या झुराई गई बाटे। ये चटनी पीस के धरी रही, इका कैसे हम खाबे करी? का करी हम? कहाँ के जाई बहिनी भैया हरा? कहाँ के हम चली जाई कि हमका कहूँ काम बूत मिल जाता, हम आपन कमाई तो खाइत, बूढ़ा रहती आपन फैलारे, आपन घर ले लेती, आपन सब कुछ ले लेती, आपन रहती आराम से। मनसेधुआ कोरिया से हमका सुख पता नाइन। उहे कहत ही कि जलहा के बिटिया के न नैहरे सुख न ससुरे सुख। उहे कहावत सही है बहिनी भैया हरा। लोग जब देखा तब किंची उहड़र पाए जाए, किंची गलती पाए जाए, बस मारे जुट जात ही। उनके महतारी के जवाब न दिया। अब बहिनी भैया रे, तुहिन बताओ, जब जवाब दिए लायक करिए, तो जवाब दे न मनई। ये सोचा थे कि हमरे अम्मा का जवाब न दिए उल्ट के। जिंदगी हमार दुखन में बीत गई। कब्बो खुशी हमरे जिंदगी में उबई ना है भाई। अब सब कथुआ से अब हार गए हम, सब कुछ संतुआ कैले हन। अब हम घर छोड़ के चली जाबे, घर छोड़ के हम चली जाबे, इनके अपन रहे महतारी बेटवा, न घर में रहबे और न खाबे। चकलहा, तोहरे साथे ऐसन हुए, हैं? बतावा ले बहिनी, इनके खाए के मोटाई चढ़ी है। जाओ, जाओ जहाँ जात हुआ, हैं? जा अपन कमा खा। अब कमाबू, हैं? तब पता लागे, वहीं का पता लागे, हैं? तब पता लागे कि कैसे कमावा जात है, कैसे लावा जात है। जा, आपन कमा खा। का हम जिंदगी भर कमाए कमाए खउबे करब, कह के धरबे करब? कल की भतार काटी, घरिया चलिया, बुढ़ियावा जात है, जाए दे बुढ़ियावा का, नहीं बे देख ले तो तोहरा भद्दरवा उतार ले, हमरा उतार ले। आई नहीं के उधरिया का मुँह बाय के लखतिया, ललकी? भतार काटा, मुँह बाय उधर लखतिया, बे बुढ़ियावा देख जाए ना, तो जौन ना हुए, उहे हुए, जाती है, जाए दिया। ए बड़की जीजी, राम दे कहत ही कि ललका बहिनी के देखे हमरे बड़ी दरिया के लागत है बड़की जीजी। तनी रोटी खात देख के बड़की जीजी, राम दे बहुत दरिया के लागत है, बहुत दया आवती है दखिनहा बहिनी के ऊपर। ललका बहिनी, 5 दिन के रोटिया आए दखिनहा खाती है। वही सिकारवा पर रोटिया वही दिना धरे ने, अब गैया के डावे के भुलाई गए न बहिनी, वही रोटिया आए दखिनहा बेचारी लाई के खाती है। हमहीं न धरे रहे सिकहरवा पर रोटिया, अउ एकदम बहिनी झुराए फुराए गए हुए, कैसे बेचारी खात है, कैसे खाए पाए रोटिया हुए। हाँ बड़की जीजी, दखिनहा बहिनी हुए झुरन की रोटिया खाती है बड़की जीजी। ए ललका, जौन खाना बना है, बनाई के धरा बाटे, जाए के लाए के दिया दखिनहा के खाए, ताजा ताजा खाना जौन बन के धरा लाए के दिया, चाहे जैसे हुए दखिनहा बहिनी। हारे गाड़े घरहिन का मनई साथ दे, दूसर केहू साथ दे न, जानती है कि नाय? खाए बिना आखिर मर जाए, कुछ होई जाए ओकरे जियरा का, तो का होए फिर? ओकरे रिस लाग गया, गुस्सा लाग गया, सनपाती है। अबे कहूँ चली जाए, कुछ होई जाए, तो पछताइन के तरह है। जाए के लाए के खाना दियो जौन बना हुए। के मुसीबत में कौनो परेशानी होए ललका बहिनी, केहू दूसरवा बाहिर केहू दौड़े ना, बहिरे वाले तो मजा ही नहीं है। जितना अपने के कष्ट होए, अबे कौनो दुखा परेशानी अपने सबई के होए, तो का दखिनहा बहिनी दौरी है ना? दौरी है। आज उनके गुस्सा लाग गया है, रिसियान है वे, दुखा पड़ जाए, खास समैया आ जाए, तो दखिनहा दौरी है। अब बूढ़ा टूढ़ा के कहा दियो, जौन कहती है कि जाए अपन कमाए खाए, कहाँ के जाई है कमाए खाए? बियाह गौन भा है, और केहू भगाए के आवा है? यहीं रहा है, जैसे अपने दुइ जनी रहा जाता है, वैसे दखिनहा बहिनी घरे रहा है। कहूँ जाए ना, केहू जरूरत नहीं कहूँ जाए का। अच्छा हे बड़की जी, हैं? जाते हैं हम खाना लेके हुए, और यहीं रहू तो है, नहीं तो दखिनहा बहिनी कहूँ चली जाए, तब का हुए बड़की जीजी? जाते हैं हम जल्दी से खाना लेके हुए बड़की जीजी।